आराम से। तहार इतना दिन से बनत है, तो बस कहिया। ये लुकिया देखा तो ऐसे छुआ दे। नहीं यार, जरा हुआ। No, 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 जरा हुआ। छुआ दे बच्चों। नहीं, तू हमें खाना कहीं इतना दिन हो गया, घरवा के टाइम लग गई, हैं? बतावा, हम उतर के पैदल, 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 पैदल चली आई, कौनो ससुरा घरहूँ से रिसीव करे नहीं आयल बहन। बतावा, कितना दूर पैदल हम चलब, हैं? थक गयल भाई एकदम। कुछ समझ में नहीं आवत है। ओ हो, बाहर गाँव का देहात का रास्ता। का बताई, कौनो ससुरा उतो नहीं हुए, बड़ी दूसरा ठंडी के समय बा। No, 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 no. अरे, ठंडी बहुत पड़त बा, खाली सबके पैसा, पैसा धइले है। चंदन भैया पैसा भेज दा, पैसा भेज दा। और समझ में ना आवत कि वहाँ जैसे बम्बई में डार जौन है गिरत है पैसा का, हैं? यहाँ भेज दा पैसा, पैसा भेज दा, आइले के बाद केहू रिसीवो करे नहीं आवत है। बतावा, गाँव का रास्ता बा, गाँव का गाड़ी मोटर कुछ समझ में आवत ना है कि कहाँ जाए, कहाँ ना जाए। बतावा, कौनो घरे के रिसीवो करे नहीं आयन। बारे गाँव। अरे माई रे माई, गोड़ कुल दुखाए लगा। चला देखी कबे नाहीं पहुँचिले सरवा, हम घरे के डाड़े अइले हइले। अरे का बच्चा, आ जा का? अरे हाँ बच्ची, आइ गए। बड़ा दूर पैदल आए, कौनो गाड़ी घोड़ा नहीं मिलत बायन। कौनो का मोबाइल लगता नहीं बा, घरे मोबाइल फोन कर दी लगता ना बा। कहाँ मोबाइलवा रखे है रे? अब मोबाइलवा देखा कहाँ रखे ना, उन्हीं सब जाने ना। अरे ससुर, पैदला आए उतना दूर से, हाँ? कौनो के और? और ठीक, चला। गाँव जवार में का होता है? फोनवा अगर हमरो लगे कर रहा तो समाज गिरा होई। आवा, चला, चल जा घरे। हाँ, चला, तब का चला, करे? आवा। चला। कैसे है त? अरे बच्चा, का बताई, है नया साल में आइ गे। हाँ। और सरवा ठेले सोचली हमहू गाँव में चल चलब। चला। चला, और सब गाँव पुर में बढ़िया बा? सब एकदम बढ़िया बा। चला, ठीक बा, आवा। चला। कैसन बम्बई रहा? अरे, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया रहा, पूछा जी। बढ़िया रहा? अरे, एक ग्रेड। चला, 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 आगे, आगे। अरे, चला यार। चला, चला, चला। अरे, बाबा। क्या है ना? का करबा, आ गइल गाँव में। अरे राम हो राम, गाँव का बयार बहुत, अरे, गाँव में सामान हो। अच्छा, अच्छा। मजे के लिए आया का समझ बैठा, बैठा, आवा बैठा। और घरे का हाल चाल? ठीक है। सब बढ़िया बा? हाँ, ये आइ गए हमहू नया साल में, हम कहली तनी चल चली घरे। ऐसन है ना हाँ। कि पुराना साल तो बीत गयल। हाँ। नया साल में हम सोचली घरे आ जाई। हाँ, आ गइली। और बच्ची हाल चाल? हाल चाल ठीक है। काल अगर आ रहा होता ना, एकदम मस्त पार्टी भरी, मुर्गा उर्गा कुल आ अरे रहा। तो राजू, वह समझ के तो आए हम कि आज नया साल में आयल भाई, आज कुछ नहीं बा का? आज कहाँ बा? काल रहा। तो चाचिया लोग नहीं रहे, कहाँ गए भाई? चाची घरवा वही है। जो बोला के लिया। अच्छा, बोला के लिए, बैगवा ले जाए? ले है जो बैगवा, दे दे घरवा में और बोला के लिया। ठीक है। हाँ, ठीक। और बाबू, गाँव में ठंडी बहुत ज्यादा पड़त बा। बहुत जोर है। हाँ? बताओ, सरकार तो कोनो व्यवस्था नहीं दे बा का? ना। तो बम्बई में तो एकदम पंखा चला के हमने सोई था, यहाँ तो देखत भाई ठंडा लगत बा। अरे बाप रे बाप, हमारे को तो एकदम मस्त से जिंदगी बीतत रहल। यहाँ तो आके गाँव में सोच लो, नया साल में एली हो के परेशानियाँ लगत बा। और हाल चाल? और ठीक है। हाल चाल बा चाचा तोहार? अरे बहुत बढ़िया बा। और खेती गृहस्थी? खूब चकाचक। आदत मारे कि नहीं? अरे कुल फिटिंग है। चला बढ़िया बा, कम से कम यहाँ आइले के बाद तो अनाज के दर्शन तो होए। हाँ। शहर में कहाँ मिलत बा देखे बदे? एकदम हर चीज चकाचक है। शहर में तो खाली हुआ प्रदूषण, गाड़ी मोटर, अंगला बंगला। गाँव के देहात के मजा तो कुछ अलगे बा। अलगे रहत। चला ठीक बा, कम से कम अइले के बाद गाँव में तो हरियाली देखा दो। एकदम पूरा हरियाली दिखाई। नहीं, नहीं, ठीक बा, ठीक बा एकदम। चला। आ जाए ना, चाचा आ जाए ना, चाचा आ जाए। ए चाची, चाचा आ जाए, चाचा आ जाए। का करी चाचा आ गए? चाचा तो संझवे फोन कइले रहना। मुर्गा आज फिर बने। मुर्गा लिया के बना चुकली, रोटी ये बनावत। अच्छा, अरे तो ऐसे बैगवा पकड़ा। बैगवा पकड़ी? बैगवा तू ना रख सकत है? अरे बैगवा उधर नहीं रख देना, हवा पानी वानी दे दे। पानी दे, मुर्गा बनावत हूँ देबा। खाए के है। अरे पहले पानी दे तो पी ले। नहीं, हम पानी ना दे, हमरे मिठाई उठाई ना है। अरे मिठाइया लिया होई है, बैगवा में होई। मिठाइया लिया तो हम खाबा और केहू के ना दे। हमें ना देबो? नहीं तो हम के ना देबे। काहे के? काहे तोहे दे, तू जा अपने बाजार से खरीद ला अपने से। जा, जा, चचा बता रहे हमें मिठाई जा, जा, तोहर चचा का कह लेंगे, जा। हाँ, हालत अपन बैग पकड़ा। बैग हमारे घरे में रख दा। ठीक है, जा, हम जाके रख देते। जा, जा। जा। देखा कुछ चोराया जी? अरे हाँ, चोरा ले। का कौन भरोसा चोरा ले बा? कुछ चोराया जी नहीं जानता ना, हम पूछा बा आवत है तो। जाने रहा फिर। खानवा बनाओ, का करत हन, निकलत ना हन जल्दी से घरा में से। कौन निकला हो? लगत कुछ चोरावत है, लुका आवत ही हम। रुक जा, तो ना समझ में आवत है। हाँ, निकलिए, हम जाते। अरे, रखा से टांगल पहले आओ, तोर जेबा देखी, तू कुछ चोरा अरे, देख ला, तू कुछ ले जा। तोर जेबा फूलल फूलल लगा। कहाँ फूला? मोबाइलिया कैसे हमार ले जाते हैं? ये मोबाइल तोहार सीना है के? हमारा था। अरे हाँ, तोहार देखा पहले हमार मोबाइल। पहले आपन आँख खोल के देखा, हमें जिन बतावा। आँख खोल के देखा थी हमार। हमार मोबाइल जल्दी रखा तू। आँख खोल के देखा थी। मिठाई के चक्कर में हमार मोबाइलिया चोरा के ले जाते हैं, इनका देखा था। हाँ, तो हाँ, तोहार मोबाइल तू अपन ले राजा, हम जात ही। रुका तो मैं बतावत ही बे। रुका चला, आ तो खानवो न देब, चला। तू बहकाए के रोज भागला जवन ना, बताइला तो है। हल्दी हल्दी बना ली, बहुत लेट होता। अब यहाँ खा लो जाए, यहाँ का करबा? हथवा लगा वही में, काट दे जाके। समझ ना आओ तो क्या, दूरे ना हो सकत है? अब कितना दूरे रही? कहिया ले कमवा होई, बतइबा? वही जब तक ले होई खाओ। आराम कहाँ से। इतना दिन से बनत है, तो कहिया ले देखा बाथरूम कहाँ थी, बोल मत, दिमाग मत खो हमार। बस।